लो, साड़ी लो, साया लो, ब्लाउज लो, पेटीकोट लो। ए, उठ बे, गाड़ भाई सवारा तो जब देखा तबे। अरे का सुबेरे सुबेरे दिमाग चाटत ही रे? सबेर है, हैं? और 10 बजत बा, देखत है सूरज भगवान कहाँ लटक गया नाई के। तो का बा तो का? का बा तो का? देखत है फेरी वाला आके चिल्लात बा, साड़ी ले लो साड़ी, चूड़ी ले लो, बिंदिया ले लो, कंगन ले लो। ये बतावा, हम मेहरारू ना है? अरे तो जब देख लेती कोनो फेरी वाले के ना, तोरे इतनी बड़ी जिभिया निकल जात है। हम ना दे तो के देत है? तो जिभिया लटकी नहीं हमार इतनी बड़ी, हमार मन हमार जीव ना बा, हमार इच्छा ना करत कुछ पहिने ओढ़े के। ठीक बा, यहाँ तक कि भीतरा वाला फाड़ी के जान ला, ओके ना करे चाहत ही बस। इतना कुछ पहिरे ओढ़े ना आवत है, के देबे तो बा? मार पहिनाए ना आवत है, देखत तो बाती है यार, बुढ़ियन वाली साड़ी ला है। लाए लाए इतनी बढ़िया महंगी महंगी साड़ी देत है, और कहत है बुढ़ियन वाली। अरे, मत चढ़ जाइए से। अरे जा मामा, जान ला हमार करम फूट गए कि हम तोहरे संगे बियाह उठी है, समझे? अपने का बताई, अपने माई बाप के हम लाज जोगवत है, नहीं तो कहिए लात मार के हम चली गए होइत। मारा एकदम हमार पूरी जिंदगी सत्यानाश एकदम कहीं ना है तू। जो चीज मांगी तो तोरे मोसरे ना, सिर्फ खाए के लोला भर के चपबा बस। हाँ, चपबा बस। चली गोइठी उठी ले आई, नहीं तो ममुआ सिर्फ छनछनाबे करत है सिर्फ। काम धंधा, एक तो हमारे जिम्मे कुल जान ला काम धंधा बा, का करी? मना कहा तो वह गोइठिया ना उठाए के उनके गड़िया में डाल देई। अब कुल उनके समझ में आई जाए। अरे सारे भाई के बसवा काट ले गया था, कहा चोरी चोरी हमार। अरे सारे गौवा हमरे न चोरवा बहुत है न, हम का बताई, परेशान हो जाई हम, आई तो इतना है। और सारे कम से कम तीन चार बार काट लेहन ना भाई, ताजे ताजे काटे हैं सारे। अरे राम राम, बाप रे बाप, ऐसे तो हमार कोठी पूरा सारे मरिहे खराब कइ देंगे। अरे एक ठे हमार भतार मिला बा ममुआ, बतावा गाँड़ छोड़ बर्तन नाई बा, हमार खर्चा बर्चा कुछ देखे ना पावत बा। का खोजी, कहाँ कुछ मिलता ही नाई बा। ए बचवा। का बाऊ? कैसन तू एकदम चनचनात ही आवत हऊ, हरे सम देखत हई। ए बाऊ, का करी, हमार आदमिया ने एकदम जिंदगी हमार झंड कइ देहे बाटे। मतलब बचवा, सीधे सीधे बोला, का परेशानी हो तो है? अरे बाऊ, तू मेहरारू वाला होबा त जनबा न, तू मेहरारू वाला ना है। अरे बचवा, आज ना मेहरारू वाला है, कबहूँ तो मेहरारू वाला रहे। एकर तब तू का समझबा मेहरारू के दर्द? नहीं, चल हटा तू, हटा, नहीं, नहीं, हे बचवा, हे, नहीं, हम जान गए तोहार परेशानी। मतलब कि तोहार जौन आदमी है, हमें लागत बा तोहे कुछ देत ओत नाई बे। हाँ बाबू, सही कहा थे, ई बात तो सही पकड़ा तू। अब देखा तोहार देखत है, हे देखा, हेया देखा फाट के बा, और हे देखा, हेया पीछवा। ए बाबू, का करी, अब बहन फेरी वाला ख्याल अपने आदमी से कहे, चल देवाई दे, साड़ी ओड़ी देवाई दे। हाँ। और मुँह पियना जान ला, मुँह बाई सोवत रहा। जब जगाए तो कहा कि करे कैसे हमें तो जगावा थी, बतावा, दोपहर में तक सोवत और बतावा, हमारी जिंदगी कैसे पार होई, ये अरे, बात। अरे, शांत, हमरे करैला दादा की यहाँ आ हऊ, हमरे 52 बीघा खेत, इतना सब बगीचा, बाग, के बिदा बा उ कुल। और का? 52 बीघा? हाँ। सही बतावा। सही बतावत ही, तोहरे ऐसन लाचार मेहरारू के हम ढूंढत रही थे। अरे, तो हम शादीशुदा है बाबू ने। हैं? ओसे का होते, ओसे दिक्कत ना बे। हम तोहे कुछ पैसा देवे चाहत है, बुरा न मानत देई। जाए के साड़ी ओड़ी ले ले, लिपस्टिक, पाउडर, क्रीम कुल ले ले। ए बाबू, जुग जमाना बहुत खराब बा, केहू जान ले, जान ला, हम केहू मुँह न दिखाई पाई वैसे। नाही, तू केहू के बताऊ मत। हमार इहे समझ ले कि कोठी बाय, तू धीरे से आवा करा पिछवारे पिछवारे, अब यही दूना मिला मुलाकात होई जाए। जवन तोहे खाए खोए, हम धीरे से तोहे गप से खियाई देब। ए बाबू। हाँ? खियावे जाना, जो खिया के ऊपर हमें और रोवाई आवत बा। का बा? ए बच्चा, ए। चुप रहा, चुप रहा, चुप रहा, चुप रहा, बैठा मत। नाई सेवा भाई। ए बाबू, का करी, जान ला, दिना भर तो उपवास रहबे करी थे, लेकिन रतियो को जान ला, मैं कुछ ना मिले थे। कुछ ना मिला? नहीं, बचवा, हमरे पास सब कुछ बा, पैसा बा, गाड़ी बा, पोखरी बा, बगीचा बा, लेकिन हमरे पास मेहरारू नाई बे। तो मेहरारू ना है बा, तो पोखरिया ओखरिया हम का करब तहार लइके? अरे तो तोहे हम पोखरिया का पूरा इलो बास तोहरे नाम कई देब हम। सही में? हाँ, ऐसन करा, केहू देखई ने। हाँ। अब धीरे से पैसा ले, अब तू जा बाजार कई के बिहान आऊ, फिर यही जगह मिलब। अच्छा। तब बताऊ कौनो चीज खाए ओए होइत। अच्छा, अच्छा। चला चोरी चोरी ले। देखा, केउ देखे तो ना होए, बहुत बुराई हो जाई हमार। तनी बहुत देख ले। केउ देख ले, बुराई हो जाई, हर बार देख ले। हला, हला, पैसवा ले ले, हे बचवा। अरे हमार रानी, तू कहाँ रहू अब तना? पहिलवा मिलई होतू तब तो और मजा आए होत। अब तो हमार सरवा। का भा, हम डाल देई का हथवा? हैं? ना निकर पाओ। अरे हला, हला, पकड़ा, पकड़ा, चोरी से नहीं ले। ये बचवा, अच्छा, ये बचवा, तू धीरे से निकरा और बिहान ही टाइम पे आइ के मिलू। चलो, और ठीक। केहू पता नहीं चले। ठीक बाबू, यही टाइम, जा, जा। यही टाइम में? हाँ, यही टाइम, जा, जा, ये बचवा, जा। चलो। अब चली देखी, नहीं देखी कि केउ आवत रहन का। आवत रहन का। अरे क्या, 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 क्या है? अरे बचवा, अरे बाबू, तू? अरे मोरी माई, माई बचवा, उ तो कहा हम उल्टा ही रहे, तू उल्टा ही रहू। अगर कहीं हम सीधे रहा होइत ना, तो आज बचवा हमार कुल पंचर होई जात, समझ ले। ए बचवा। हाँ बाबू। हम कुछ सामान ला है। का है? एम्मे जवन है, गोलगप्पा हो, हाँ। समोसा हो। अच्छा। हाँ। और? बर्गर हो। में तनिको जानो न रही, शरीर के तनिको प्रभाव न पड़ी। सही बाबू? अरे हाँ बचवा। ऐसे बाबू, तब हम जाई? हाँ, ऐसन करा, तू चोरी चोरी ले जा। हाँ। अब ऐसन जगह खाऊ ताकि तू देख न पावे। अच्छा बाबू, ठीक। हाँ, नहीं तुम्हारी बेइज्जती हो जाए। ए बाबू, इतना हम चुराई लेते हैं। हाँ, चुरा, चुरा, ले जा, ले जा। हम चुरा लेते हैं। जा, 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 जा। बचवा। बाबू बोला। हम कहे सड़िया जौन दे रहे, ऊ का करी पैसवा जौन दे रहे? ए बाबू, सड़िया तो लेके रखे हैं। हाँ। अगर अब आजे पहिन चली आए तो जाना कि ये देखे तो का कहा? हाँ, ये बात तो कहाँ से तुमको मिला तो के? ये बात तो सही कहू। पूछे लागत अच्छा, है। ए बचवा, हाँ। तू जा, अब नाइट के देख ले, बहुत ठीक बाबू, ठीक है, देखा ये चुरा के रखी। हाँ, जा, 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 जा। हाँ, ठीक। जा। ये दाई ये। का भैया? करैलवा हम देखे ने, हाँ। तोहरे पतोहिया कितना झिल्ली के बतन काव देत रहा। काव देत रहा भैया? जाई देखा तो। जाई? हाँ, बाई खाई तब जाके देखू बजाई। अच्छा। जा देखा जल्दी से। मजा आइ गे। अरे, ऐसे रोज मिले। का छे रे? कहाँ से ले आवे थी, कहाँ से? अरे, कमन मामा देख रे। हाँ? कहाँ से लिया बच्चे, कहाँ से खात है? कहाँ से खात है? हाँ? तू लाई दे रहे का? अरे हम ना देत है, के देत बा, कवन ममो देत बा तोके? तू लाई दे, तोहर बेटवा देस लाई के। कौन ममो देस, कौन ममो? हम चाहे जहाँ से पाई, चाहे जहाँ से खाई। ऐसे तो हमारा बन के रहली। हमारा है? हमारा हाँ, घरे बैठ के खाती हमारा हो गए हम। अरे का जानी कहाँ से हाट बाजार से आवत चीज लेके। हाँ, तो हमारे पहले पैसा कौड़ी बात हम खाबे करब। हम तोर कुल जाना था, कुल हाल जाना था। का जाना था वो? बेटे के आवे जो तोरे मन का करवाई। हाँ, जा, तो देख ले, तोरे बेटे को देख, जा। जाए। हाँ, जा। अपने पैसा के लायक हम खाओ न पाए, ना लोग, एक तो खिया न पावे, ऊपर से बोली में बिसारी मारत है। अरे भैया। हाँ माई, का भा? तोके कुछ पता भाई? नाही, का भा? नहीं, इतनी सामान लिया के खात में घरे बैठ बैठ। हम तो कुछ ना देत हई ओके। अरे उहे करैलवा ममो देत हो साहब। तो का कैसे पता चली है? अरे हमें पता भाई। अरे कौन बताए से? सीधे सीधे बताओ। अलमोलवा बताए सन से। अच्छा, चल तो हम खोज खबर कर लेते, ऐसे उम्र मानी भर आई। आओ। चल। ओकर जौन है ना, ओकर देख, देख, चोरावत है, देख। करे, ई कहाँ से पाई है रे? अरे, का हो, एमा जौन चोरावत है? ला, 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 तू ही खा ले, ला। खाई जाई, इतना रहला। माई का कहत बे, बताओ? इतना कि जौन है, तो बहुत समोसा, चाट, फुल्की बहुत खात है। अरे भैया, हो जो चोरावत है, देख, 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 देख। अरे भैया, तू पैसा ना देते, कहाँ पावत है, इतना, इतना लेके रोज आवत है। अरे, मैं सही समोसा महकत बा। हाँ। अब रे बताओ तो, हाँ? ऐसे रोज जाए। कहाँ से पाई है? कहाँ से पाए हैं? हाँ। अरे हम चोरा के पैसा रखे रहे, वही से मंगाए हैं। झूठ बोलत है, हम तो हाँ, पैसा कलुआ से मंगाए हैं, बाप कहाँ से पूछाई दी? कौन कलुआ? करैलवा बुढ़वा जौन बा, उहे दे तो का? कवन करैलवा? तू हमें छिनार बनावत है? अरे भाई, ये देखा। बुद्धि गाय में बोल के बतावा, हमें छिनार बनावत है। अच्छा, तहु अब नखरा बनावे सीख ले है, हाँ? हाँ, हाँ। अनमोलवा उ है ना? हाँ, हाँ, अनमोलवा। वो बता रहा हूँ, देखे रहा हो तो। हाँ, कल चल, चल ओकरे घरे जाओ ना। हम कब तक जाब? नहीं, हम कब तक जाब? तो का चले के पड़ी। तो ऐसे करबी, हाँ? ऐसे करबी तो बताओ, हमरे हाथ से तो काम करो ना, देख लेबा। नहीं, चल। अरे, हम हमार नीलाम कर देबे। नहीं, नहीं, यार, तुम्हें चले कि बचा, चल ना हो तो रात तोर खाल खींच ले, जानी कि ना? खाल खींच लेबे, खिया भरे तोरे औकात है ना बे, खाल पहले खींच ले। अरे, खियावत ना रे, के तोके बाहरे या क्यों खियावत बा? अरे, हाँ? हम अपने नैहरे अरे, मैं जल्दी आवे। जौन आज कहाँ बा करैलवा, आज बुढ़वा के जौन फजीहत कइ दे। कैसे हमरी मेहरारू के लायक देहेस? हाँ? कैसे? ए करैलवा! करैलवा रे! ए बुढ़वा करैलवा! अरे सरवा करैलवा, करैलवा चिल्लात बा। अरे बहरे तू आवा ना, तहार हम फाड़ जाई। अच्छा, ठीक है, फाड़ ले। का भा, कैसे भाई? यार, ये ना बा बुढ़ऊ। अरे, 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 हरामखोर आई ते, हाँ? ए, रोकत है इन्हें मारे से? हाँ? पहले सही सही बताओ, होते तो मारे लागे, तो ये बताओ कौन गलती हम करे है? गलती तू बहुत बड़ा करे है यार। बहुत बड़ा गलती करे है? और का, बुढ़ाई गया, तोरे शर्म ना लगे, हमरे मेहरारू समोसा खियावत है, हाँ? ए, ना खिया ना मैं समोसा, मैं ऐसन कोनो बात नहीं, जिन नहीं जाता, जा, जा, ए, बाबू, तू जा, बाबू, जा। अरे, हमरा खुद खाए के रहा, हम समोसा खियाई? अरे, तू झूठ बोलत है। का रे माई, जौन देखे रहा, बताए रहा। हाँ, हाँ, बताए रहा। कौन देखे रहा, कौन सबूत है तोहरे पास? बहुत बड़ा सबूत बा। कौन सबूत है? मैं तो अगर कह दे तब? हाँ? कह दे तब? कह दे? हाँ। हाँ, कह दे तो मान ले। मान लेबा? हाँ, मान ले। मान लेबा ना, अगर सही निकल गए, तो बहुत मार मारब। चल, ठीक बा, बुलाओ तो। दे बुला ला माई तो। अरे का हमारी इज्जतिया तू लेत है, बताओ, बुढ़ौती में ना हो के ख्याल करा, के है ई समझ ना हमरे। इज्जतिया हम ना तो लेते है, हमारी इज्जतिया लेत है। अई बुढ़वा मिल के लेत बा। का बुढ़वा मिल के लेत बा? काहे ना? हाँ? का बुढ़वा मिल के? मेहरारू लड़के, हाँ? मेहरारू देख के सिर्फ लाइन मारा सीखे। लाइन मारा ए, ना रे, ए, ना रे, लाइन मारा कोनो बात अरे, ना, तब कमन रहा रे? हाँ? यही लड़का अरे, है, बताई खुद है। ये लड़का है। हाँ, ये पूछा खुद बताओ, बताई। बताओ, ये रहा बुढ़वा? हाँ, ये रहा बुढ़वा। का देत रहा? ये हमसे बताया। समोसा वमोसा देत रहा। कहिया समोसा खियावत है? कनिया, कनिया। कहाँ से देखे रहे? अरे, पिछवा देखे रहे। बसवरिया में। बसवरिया में? हाँ। यह बताओ दे, कैसे मिलत रहेन? यह बताओ, कैसे मिले रहेन? ऐसे मिलत है। अब बतावा। अरे राम, अरे माई, हाँ? अरे माई, कैसे मिलबा? अरे, कैसे मिलबा, हाँ? ए, नहीं मिलत रहे, नहीं, नहीं। अरे, तक बहुत हरामी है, ए, ए देख, का? जो हमें खियावत रहा, तो हमें मारू ना सकता, जाना, हम जैसे कि नहीं, हाँ। दू दू लड़के के माई होई गए, जब से बियाह करे, तब से तुम्हें खियावत रहा। खियाया, मैं बतावा, हाँ? हमें सिर्फ हाँ, उघारा है, तू भूखे मरत हऊ, हाँ? ए बचवा, का? इतना ज्यादा गुस्सा ना रही जात, पहले कौनो चीज जान जात, समझ जात, फिर ओकरे बाद बात कही जात है। अरे, तू कैसे मिला हमरे मेहरारू से, बतावा? का? कैसे तू समोसा दिहा, हाँ? का समझ के दिहा, बतावा? का रे काकी? तोहरे शर्म ना लागत बा, हाँ? का समझ के का दे? हाँ? अरे हमें का पता तोरे घरे के रही, लाचार रही, लुगा साड़ी सब फाट रहा, खाए बिना मरत रही, जात रही, एक टोंगिया में गठिया रहे, 2-4 रुपया अगर दे दे तो हम का कही, गलत कही दे? अच्छा, एकर मतलब चाहे जेही मिली तो वही के मदद करे लगबा। मदद भगवान हमरे अपना दे हैं, हम थोड़ी जानत रहे कि काकी, हम ई ना जानत रहे कि तोर पतोह है। अच्छा, मदद करे के रहत आए होता घरा, हरे तोने बहुत परेशान है, हला 2-4 रुपया के मदद कर देत है। हाँ, अरे तो ना यार। करे, आड़े आड़े जौन मजा मारे खातिर एकर मदद करे चला अरे, ये तो हम ना करे, अब का करी, हम ला के दे दे। भैया देखा, हमसे तो गलती हुई है, अब ऐसा अब ना होई भाई, ना ले दे, और का है? ऐसे ना मानब हम। हाँ। पैसो दे रहे हैं। का? पैसो दे ज्यादा मत चढ़ाए, बता देत हई, हमरे घरे केहू ना आए, बा ना, और तोहन लोग आए तो दुनिया में झूठ ये ई बतावा। ए, का है कि महाराज जी, आप दोनों सच्चाई सामने आई के तो बहुत गलत हो। सच्चाई सामने आई के, बूढ़ पुरनिया आई के, हमरे घरे केहू बा ना, हमार शादी बियाह ना भवा, हाँ? हमरे लड़कियन पुरानी तोहन लोग आए के हमें मारत है, ये बुढ़िया से तो मार मारत बा, तोहन लोग शर्म ना लागत बा? लात खाए वाला कमो ही करे है यार। कौन काम लात खाए वाला करे है? दूसरे के मेहरारू समोसा जौन खियावत है। अरे यार, हमें ना पता तोर मेहरारू रही, देख कितना रोवत बा, कितना आस गिरत बा ओकरे। अच्छा, तब तो ना रोइन। समोसा खात रही बड़ी हंस हंस के, बहुत बढ़िया से, तब तो ना रोइन। बड़ी मजा आवत रही, पैसा गठिया घरे में, सामान मंगावे बाजारे से। हाँ? अरे तो हमार ख्याल करे होता तो हम काहे के गए होते हर बारी पहले। अरे तुम्हें कहाँ चाहत रहा, बस वो समोसा भी तो मर गयो, हाँ? समोसा भी तो बुढ़ो पटाई लो। बुढ़ो पटाई लो, ऐसा ना है। समझे? ऐसा कोनो बात ना है। एक जौन 500 रुपया भी दे और चार समोसा भी दे। देखे रहे जैसे कहा थे 500 रुपया। ए, बा, यार, देखे बा, देखे बा। लकड़ी लगा वाला ये बा, ये बा, ये बुढ़िया, ये आज देख भाई, आज अगर हम छोड़ देते हैं ना, तो इन्हें फिर न मनी है। बुढ़वा फिर लाइक they, एक बुढ़वा और मारा फिर जाई। ए भैया, ए। ऐसे कैसे हम रख ले, ये के बतावा? बुढ़वा मारा पहले। ऐसे कैसे हम मान जाई? लेकिन ई तोहने जौन आए हमें थुआ लगावत है, चोरी छिनार लगावत है, ई सही बात ना है। अकेले केहू घरे पाए, केहू के ऊपर हाथ उठावत है। देखा। हम ना हो तो बुजुर्ग आदमी है, बूढ़ पुरनिया हम है। अरे हम तोहरे बारे में सुने हैं। का सुने हैं? बहुत जौन चालू आदमी है। चालू है। तू मनबा ना, हाँ। ऐसे तू देखत है, हाँ। ऐसे तू दूसरे के जौन मेरे पटावे लागत है। चल, देखत है ना, तो इतना ये बात हो, अब बीच पंचायत, पंचायत बटोर। हाँ, पंचायत बटोर है भाई। पंचायत बटोर। अब जब तक तोहर शासन ना लागी, तब तक हम मानब नहीं। का शासन? हाँ। हम वही पंचायत में पूरा एकदम वही होई, वही मुखिया के सामने हम पूरा वही फैसला वही सुनाइए मुखिया, और अपन बात तय रख। हाँ। और अपन बात हम और रखी, अब वही फैसला होई, का हम इतना चुटिया थोड़ू नहीं हम। फैसला जा मुखिया बुला के लावा, अपन फैसला करावा। हम बताई फैसला हम बुलाई मुखिया और फैसला होई। हाँ, मुखिया बुला के लावा और घरे फैसला करावा। और जे गलत होई, अगर हम गलत है तो हम सजा भोगे भी तैयार है। चला, ठीक है। हाँ। चला, चल। चला, इलाके चला। हाँ। चल, चल। चल ले। चल, त का धीरे धीरे आवत है, इतना शर्माती आवे में, हाँ? मुखिया जी, प्रणाम। प्रणाम, प्रणाम। का करैला? हाँ। मुखिया जी। नमस्ते, नमस्ते। तोहने के का समस्या बा? आय? तोहने का समस्या बा? समस्या? हाँ। समस्या हमें कौनो ना बा। समस्या हम बतावत ही मुखिया जी। का समस्या बा भैया तोर? ई जौन बा करैलवा बुढ़वा। हाँ, ई बुढ़वा। ई हमरे मेहरारू के पता न कैसे फंसाए ले और समोसा, चार समोसा पैसा कुल देत है। हाँ। ई सही बात होगा? और यो कहा तो हाँ? सही बात ना है। हाँ। मुखिया जी, ई बताओ। हाँ। हमरे न मेहरारू है, न लड़का है। हाँ, हाँ। एकर मेहरारू एक दिन जात रही खेते कोरी, और हम वहीं मिल गए। अब एकरे मेहरारू के कुल साया, साड़ी, ब्लाउज कुल फाट रहा। अब मुखिया जी, हमरे आई के दया, अब यही लुंगिया में 500 नोट खोसे रहे, दया के मारे ओके दई दे। और घरे आए नन्ने है, चाय के चुगली लगाए थे, कहा करैलवा समोसा खियावा चोरी चोरी तोरे मेहररुआ के। अब इन्हने माई पुतवा आए हमरे घरा चढ़ के हमें बहुत बहुत मारे, सब हमरे घरे क्यों ना आ रहा? मारे है के? हाँ, ई गलत काम करे रहा, तब मारे बुढ़वा। करैला, ई पहले बतावा, तू अबहीं कहा कि हम 500 रुपया दे है, कहा है ना? और ये फिर कहा था कि ई समोसा खाते के बताया है, तो दुई बात कहा कि ना तू? ना। दुई बात बोलत है ना? अरे मुखिया जी, दुई बात तो बोलत है। तो काहे दुई बात बोलत है? तू अगर एक बार देहो बा ना, एक बार तो लाचारी समझ में आई ना। नहीं, हम तो दो तीन बार दे। एकर मतलब राखे है तू? हाँ, देख लो। अरे राखे ना है, मान लो हमरे जैसे इतना खेत बारी बा, केहू लेवे वाला बा ना, न हमरे मेहरारू न लड़का है, यही वजह से सोची थे कि का करब, जेके देखी थे बुजुर्ग आदमी हो और केहू हो जैसे लाचार हो, तो हम ओके जौन है कुछ न कुछ हम दई देई थे। मतलब तोरे अंदर दया बहुत बा। हाँ, हाँ। दया बा त एके ना देख पात रहे, यो तो लाचार हो बेचारा। देखा है फाट बा, देखा। ई लाचारी ना देखात रहा तोरे, एकरे मेहरारू के देत रहे। अपन कुल हमरे नाम करा। चला। चला, हाँ, चला, चला। कोई, तोरे अंदर इतनी दया भरी बा, हमरे नाम करा कुल। अरे भैया, तोहरे नाम काहे कई देई? देखा, का भैया देखा ये बुढ़वा, देखा, देखा। एकर मीठी मीठी बात बस ये तोरे सामने तोरे शर्म लागत है? हैं? कौन शर्म हमरे, कौन सा, का हम ऐसे कौन गलती करे है? तू राजू एकर लाचारी ना दिखात, एकरे मेहरारू लाचारी तोहे दिखा दे। अरे एकर लाचारी का देखा, हमें इहो ना पता रहा कि ही के मेहरारू है। तो भैया तू केहू मेहरारू के देवे लगबा? हाँ, ये तो सही कहे, लेकिन मान ला हम तो गलती करे, लेकिन यही बुढ़िया से पूछा, बुढ़िया तो समझदार है, इतनी बुढ़ाई के बुजुर्ग बा, जाए के वही घरे में लकड़ी लगाए दे, तो ज्यादा मार करवाए थी है। उ दाई सही बताए देखे रहे भैया। उ देखे बतावत है। देखे रहे हैं। हमार बेटवा कामे चल जाला कि या वाला बच्चा ए प्रधान जी, दाई तो तुम्हें वोट दे बाटिन। हाँ। और तू दाई के नोटो दे है, तो तोहार पक्ष न खिंचिया है ना, तो दे बाटा। तू हमार जिंदगी काहे के सब दिन तो तोहार करैला नोट देथन का, तू नोट दे का? अरे तो कोनो प्रधानी जरूर लड़त है ने। तो वैसे में तो समझ ला प्रधाने बन के तोहे रखत है। ई तो पता न कैसे इनकर नजर पड़ गई। देखा, देखा, ये करी करी बतियावत बा। देख लो, देख लो। समोसवा निक लाग बा इनकर। समोसा ए ममाऊ, ए ममाऊ, ए दहिजरा के नाती, ई बतावा, जब तू हमें ना खियइबा, ओढ़इबा, ए! कैसे रहा अभी बतावा? नहीं, समोसा खा, खा समोसा। ए, ए, दाग दे, दाग दे। ए, दाग दे, दाग दे। ए, ए, देख ले यहाँ। ए, ए, सुना, सुना। शांति से, शांत, शांत, शांत। कैसे रही? ई समोसा खाई, तोहरी ओरी से बतियावत बा बहुत। के बात है? ये मुखिया जी के बुलाए हैं, मुखिया फैसला करिए कि तू जाके पहले मारे। मुखिया जी पहले समझावा। फैसला पॉइंट हम ही बोले। अरे, तो एकर कौन बोले खाक बा? मैं पहले, एक आवाज पहले शांत, पहले शांत। ई बड़ा निक है। जब तो हम लोग को फैसला करे रहा, तो अपने लगे काहे के लेके आया? अच्छा, मुखिया जी, ये बतावे, हाँ। जब ये हमार ख्याल न करिए, हमें पहनाइए न, हमें ओढ़ाइए न, हमें खियाइए न, और ते जानत है, हमार लुगरी उगरी कुल फटी पुरानी कुल देत हन, का से ले ये पहिन। अब बतावा, हमहू नई नवार दुल्हन है, हमें कुछ नया चीज चाहिए, अच्छा चीज चाहिए। अच्छा, ये बताओ मुखिया जी, हाँ। 10 साल शादी होई गए, दू ठे लड़का होई गए, हाँ, हाँ। का इनके नैहरवा से केउ देत बा कि इनकर आर पड़ोसी केउ देत बा? हमहिन कुल करत है इनकर। लेकिन ये बतिया आज एक ठे समोसा के ऊपर मर गई। कुछ ना करत है। लागल तो क्वालिटी रहा। ये तो कहा तो कुछ ना करें, तो के करा 10 साल तक? के? अरे हम कैसे बिताए बाटी तो हम जानते, हमरे मुड़वा भीगत बा ना, कुल हम जानत है। ऐसे सबकर बीतत है। अगर इतने को मन बढ़ जाए, समोसा खातिर मर जाए बुढ़वा, तो बात बन गया। ये बुढ़वा मर गया। ओकर जिंदगी बन गया। ये भैया, तोहरे मेहरारू के हम लाचारी देखे, तोहरे मेहरारू के हम दुख देखे, दुख तकलीफ देख हम ओके देहे। का चाहत? 500 रुपया देहे और रोज खियावत है इनके मेहरारू बढ़िया बढ़िया। देखा, देखा। मतलब पूरा से आपके मेहरारू के। हाँ? अब ये रखियो ना, डलवा दे, शर्म उरम लागत है कुछ? प्रधान जी, हाँ। अगर एन हमें अच्छे से देखिए बलिए तो ठीक बा। हाँ। नहीं तो जान ला, मैं नहीं संगे रहब तब। का भैया, तोहार का फैसला बा? क्या हमरे होइ गए, अब कम खर्चा करी, तो लेकिन लड़का हो गया, लड़का हो गया तो का हमार खर्चा कम हो गया? अपन सिर्फ जीभ चटकारत है। लड़का हो गया तो हमार खर्चा कम हो गया क्या? ए मेहरारू, ए। हम खाब बंद कर। ए मेहरारू। आज मोटा नहीं, नाती भाई, पता नहीं कितना खर्चा है। ए, एकरे तो तनिको ना समझ में आवत है, एकरे बुढ़िया के। ऊ सही है बुढ़िया। हाँ, सही बा। बुढ़िया सही है, पहले ही बता। बुढ़िया सही बा। अब जौन पतोहिए के ना आटत बा, जब ओकर मन भागत बा पतोहिए, ससुरिया केतना रोकी? अरे यार, ए करैला। हाँ मुखिया। तू ज्यादा मत बोला। कैसे? तू जवन गणिया टेढ़ के कैसे से जात रहा है, हाँ। ये बात हमरे काने तक आ रही है। हम ये गाँव के पूरा मुखिया है, हमें सब बात पता रहत है। तू जाना तोहार भाव बढ़िया बा। भाव बढ़िया बा? और का? अरे मुखिया जी, कवन भाव बढ़िया बा? उहे गलती है ना गलती, उहे बा, एकरे आगे हमार कुछ ना हो। कुछ ना, तोहार बहुत बड़ी गलती है। हम पूरे गाँव के खबर रखे, हमें कुल बतावत, हम कुल आए हैं। आपन आदत सुधार ला तू, समझा? तू दूसरे के बुढ़ौती में घर बिगाड़त है, बतावा। बुढ़ौती में तू पंचायत बटोरवाते, जवानी में तो कबो ना बटोरवाए। हाँ, ई बात तो सही कहे, लेकिन गलतियाँ इतना बा, हमें का करे बा मुखिया जी? तोहार आदत बहुत खराब है, तू अपन आदत सुधार रखा बस। मुखिया जी कहा थे आज के बाद ऐसा कभो कुछ न होई। हाँ। सुन ले है तबे कहे। हाँ, ठीक बा, हम तो मान गए, अब एहन लोग के मनावत जा। ए, का? अगर ई बुढ़वा अब कौनो काम करे ना, हाँ। ये सीधा बंदूक और गाड़ी में गोली मार देते। ठीक बा मुखिया जी। हाँ, और सुना? हाँ मुखिया जी। ई बतावा, तू इनके पे रहबू कि इनके पे? ए मुखिया जी, हाँ। हमार देखा सीधी सी बात रहत है। हाँ। जे हमार देखी, हाँ। जे हमार करी, हाँ। हम जान ला वही से खुश रहब, नहीं जान ला हम आपन दूसरा रास्ता से देखब जरूर। करे? हाँ। ई बताओ, तोर शादी भय 10 साल भय। हाँ। दो ठो लड़के तोरे भएन। बाटेन। अब तक तो बेचारा इहे देखत रहा ना। अरे अब तक एक समोसा पे बुढ़ऊ मर गई। ठीक है मुखिया जी। हाँ। अब एके हम चार समोसा 500 रुपया पावत रही ना, अब 1000 रुपया हम एके देब, लेकिन हमरे साथे रहे, हमार लड़कन देखे। का विचार है तो रहबी ना? विचार तो ठीक बा, लेकिन करे तब न। करिहे, करिहे, भरे समाज में बोले न, करिहे न। चला ठीक जान गए ना कि हाँ। बिना करे छुट्टी ना बा। चला ठीक बा ना, करेला दादी, हाँ। फैसला आज हम कह दे, ये इनके पर ही है ना। अच्छा मुखिया जी। हाँ, अब हम जात है, अब और जगह पंचायत जाए के बा। समझा दिया, हाँ, पानी के रही है।